आजकल के लड़किन सारे सहूर नाई न। कहो चौकीदार। हाँ। केस हमरे बेटौना क जेल के अंदर कइ दीना हो? ता बेटवा छिनारा करता है गाँव गाँव घूम के, तो जेल में न डाली ओका? देखा चौकीदार, हमका कहानी न बतावा। हमार बेटवा है तरीका के ना रहा, जौने तरीका को कला जेल में डाले है तू। हमरे बेटवा के बुलावा, उससे हम मिले चाहत ही। ठीक है, हम बुला देती, बतला ला। दीपक, ए दीपक, तोरे बाबू आए, आवा मिल ला। चौकीदार, ई दुश्मनी तोका बहुत बुरी पड़े, जौन हमरे बेटवा के तू जेल के अंदर डाले यहाँ। हम डाले वाले ना जेल के अंदर, उन्हने इंस्पेक्टर साहब लायन है। बाबू। अरे हमार बेटवा, तोका कैसे जेल के अंदर डाल देने? बाबू, रतिया में गुलबिया के मिले गए रहे हम। ड्रोन चोर वाले समझ के हमका जेल में डलवाए देने। ठीक है बेटवा, आज तोहार जमानत हम करवा के लिया चलते ही घरे। यही बात ना सुप्रीम कोर्ट तक जाए। और रही बात चौकीदार, आज हमरे बेटवा के जमानत होके चाही। सुप्रीम कोर्ट लइ जा, चाहे जौन कोर्ट लइ जा, ता बेटवा छिनारा करे, ओकर जमानत ना मिले। का चौकीदार, कहाँ गए दरोगा साहब? दरोगा साहब गाँव घरे अबे, कल आइए तो बात करे आइके।